कहो बहिनी, अबहीं तोहरे अंगुहैया नाई टूटा? मने चाय पानी हम कुछ पिए, कैसे भूखे आब? अबहीं तक तू काहे नहीं उठी बैठी भला? 8 बज गए, तना देर से नहाए धोए के पूजा पाठ के अगोरत रहन कि हाँ, अब चाहिया पनिया ए बहिनी, 8 से 8:30 भय, लेकिन अबहीं तोहार टाइम नाई भा, का बात बा? का बहिनी, तो का करे, अगर इतनो नाई कर सकत रहू, तो का करे आई हो आखिर? अच्छा, ई बताओ अम्मा, हम थोड़ी देर आराम नाई कर सकी? हमार तबीयत ठीक नाई बा और हम थोड़ी देर आराम नाई कर सकी, एक दिन हम्मा नाई मौका मिलत? वही छोटका तोहार पतोह है, एक तिरी नाई तुरती, वो शहर का हुआ, तो उन्हें नाई कुछ कहती। आज हमार पेट इतना पिरात बा, कम से कम 10 दाईं सवेरे से हम चिन जाए चुकन, लेकिन तो एक न दवाई न दर्पण, ओकर नाई तुहे चिंता बा कि हाँ ओकर चिंता बा। नाई बहिनी, महीनवा में तो 15 दिन तू बीमारे रहत हो, 15 दिन हुअत है कि जौन तू ठीक ठाक रहत हो। हर 15 दिन में तुहे हम एक ठो डॉक्टर की तो लाइक धई देई कि वह डॉक्टर तुहे चौबीसों घंटा दिखाए और दवाई दिए। अरे तो अपने बाप से कहे होती हो, 2-4, 10 लाख, 20 लाख खर्च के वरे बियाह किए होते, हमरे घर का कर बियाह किए। हम इतना पैसा ना है अधिकार बा कि तो रोज दवाई कराई। अपने बाप से वही मंगरूस कही दियो, आवे और दवाई करावे, और नाई तो तुहे लेके जाए दवाई करा। हमरे बस का नाई बा, इतना हमरे धन नाई अधिकार बा। अच्छा, तो छोटकी पतोहिया ता दहेजवा ढेर लेके आए बा, यही नाते उतरिनिया तूरे तुहे नाई बुरा लागत अम्मा, हाँ? अब हमार बाप इतना कम नाई दिए रही, इतना गरीबे घर के हम नाई हो। देखो अम्मा, अगर हमार तबीयत नाई ठीक रही तो हम नाई कर पाई, ओका करती चाहे आपका बुरा लगे है अच्छा लगे, ओकर हम जिम्मेदार नाई बनी, हम नाई कर पाई। तो बहिनी हो, अपन बाप बुलाई लो, भाई बुलाई लो, चली जाओ नैहरे, वहीं तोहर मातारी तोहर सेवा करे, हमरे बस का बात नाई बा, हम नाई सेवा कर पाई। चल थे अपने बापे और भाई के लेके फोन कर, हमार भाई वकील वे जानते नाई बैठी, खर्चा का हमार भाई लड़े मुकदमा ये का जानती बैठी हो। देखो जब देखो तो हमरे ऊपर सारा हुकुम बा, वही छोटका तोहे का ये बहुत पालिश करत रहत है, डेरात ही, जानती उनका मर्द ढेर कमात है। अरे हमरे एक जने हैं खेतिहरा हैं तो का करी, हम तो करी। देखो कितना दुख बा, जब देखो चार आप हमें सुना सुना चल देंगे, सारा हुकूमत इनके हमरे ऊपर बा, ना इनके बिटिया दिन तोरी, ना इनके पतोह छोटकी तिरिन तोरी। इतना मनई खमई ठीका लिए है, बनाई खवाई, बर्तन चौका, इतना करिखा करिखा है, भदेला भदेली जौन अपने नैहरे जिंदगी में नाई किए रहन। यानी के घरे जब से आई तब से दिन रात बस घुरत है चमैनियन की नाई। हेलो, हाँ भैया, का हाल बा? सब ठीक ठाक बा? हाँ बच्ची, ठीक बा, तू आपन सुनाओ। हमहू ठीक है भैया, लेकिन अब बूढ़ा केतना शासन हमरे ऊपर कब तक चली, हमरे समझ में नाई आवत बा। एतना हम बुढ़िया से परेशान होइ गए, मगर मुँह नाई देखा चाही। जब देखो तो हमार तबीयत खराब रहे, कुछ बा, तनिको भर तकलीफ बा, तो वन्ने बस कर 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 हमें के ऊपर चालू रहत ही। ठीक बा बच्ची, संतोष करो, परिवार में थोड़ बहुत चलत है ऊंच नीच, तनिका तनिका चीजी करती इमे नाई कही जा, शांति से रहो, कौनो बात नाई बा, हम आइब 2-4 दिन में। आओ भैया आओ, आओ देख लो तोहरे बिटिया किहे हुए, यही तक तुम फोनवा के बुलाए ना कि तोहार बिटिया केतना काम करत ही, रोज थकी रहत ही, भाई इनका देख लो, ई मेर नाई रख पाई, इनका देख लो, हिसाब से आप जौन कहो तो हम करी। कहो बच्ची सोहरता, तू काव किहे बाटी कि तोहार बूढ़ा हमरे लगे फोन की और फोन कइके हमें एकदम अर्जेंट बलाई और हम जात रहन खेते, हमरे गन्ना लदत रहा, लेकिन तोहार बूढ़ा का बच्ची और आने करती हमें तोहार बियाह गौन किहन कि चार मनई तोहार सास ससुर हमें बलाई के अपने दुआरी पे लज्जित करा। इसके नाते हमार खुनमा एकदम आग होई के बा। यह मना कहत बा ना कि कहाँ छोड़ के सब काम चली जाई। ते काहे चले लागे, काहे चले ले? बैठ, खड़ी हो, खड़ी चाहे बैठ। अच्छा, ई बताओ अम्मा, अगर हम एक दिन नाई उठियन, एक दिन तो चाय पानी टाइम से नाई दिहन, तो हमरे बाप एक तो गाई लियो। मने हमरो कौन मान सम्मान बाय कि नाई बहे घरा में? एतना दिन से नौकरानी है, सब जूझत है, जूझत है, जूझत है। कौनो हो देखा बताओ, हमरे नैहर हमार बाप बेचारे के बलाई दिए दादा। तो का करी, का करी बताओ, तो का करी? लड़ी तोसे बैठ के, ई करकराई, लड़ी, लड़ी। तोर बाप महतारी जौन सिखाए पठाए हैं, तवन उनके सामने रहे और बतुआ लो, कही लो, समझाई दी। हम लड़ब नाई बैठ, और नाई तो अपने बापे के साथे चली जाओ, हम नाई राख पाई। बाबू तनिका यहाँ आवा, अकेले में हमें तो बतुआए बा, तो अकेले में बतुआए। अरे हम खुदे चली जात बाटी, तू अकेले में बतुआए लो, जो कुछ नीक बेकार बतुआए को बतुआए लो। अब बतुआए फैसल के अपने बापे के साथे चली जाओ। का बे बच्ची, काहे हमार नकिया कटावत, पूरा कटाए बाटी, हम का करी? पाँच पाँच जनी बाटी, अब ऐसे सबके दुआरी से रोज नैहरे ससुरे से सबके ससुरारी, सबके सास ससुर, सबके देवरा जेठा हम ओरहन देइहैं, तो हम ऐसे धँसी मरी जाब। अब ई बताओ, ई हमरे बच्ची इतना धन दौलत नाई बा कि हम तोहरे लोगन लेके चल के हम खर्चा देख पाई। नीके बारे परी रहो, हमार तो इहे कहब बा। और सास हुआँ दुई बात बोलत ही तो का सहे चाही, इहे धर्म हो तोहार। अब इन्हीं होन से जवाब सवाल करो, लड़ो, यह जो हमरे सामने जब ई मेर बोलत हो तो अकेले में कौन कहत हो वो? ई तोहार सभ्यता तो नाई हुआ। वनही घरे रहत हो, वनही से लड़ती हो। हम तो नाई रख पाई बच्ची, हम साफ साफ जवाब देत हई, और जौन मन कहे तो तू अपने हिसाब से फैसला अपन कइ लियो। अगर तू इतनी बड़ी होइ गयो, होशियार होइ गयो, जब तू हमरे कहे सुनाई हऊ, तो अपने हिसाब से करो। लेकिन बच्ची, हम इतना तना जनी बाटी, और वह सबको वराना, और तू इतना उमरदार होइ गयो, तोहार आवे तो छोटकी, मझिलकी और इनके आवे तो कोनो बतिये नहीं बस। ई में नहीं पाई, बच्ची नहीं चल पाई। अच्छा बाबू, तो ई मेर हमार बाप होइके जवाब दियत है, हाँ? बूढ़ा अगर इतना लड़त ही, झगड़त ही, हर चीज करत ही, तो हमार सपोर्ट करे के बजाय तू का करत हो, उनके सपोर्ट करत है? ई बताई दे, इहे तोहार धर्म हुए? हम तेरे ऊपर कही, कैसे कही? तोसे सग हमार के बापे महतारी से सग के बा? कैसे कही हम? हमार तबीयत खराब है, हम नाई कह पाएन, एक दिन नाई उठन, तो का कर दिए, बवंडर कइ दिया, तक कि हमरे नैहरे से हमरे बापे को बुला दी, तो उचित काम किए हैं ये। यनके बिटियवा आई, दो दो चार चार महीना रहा है, ओकरे दाई कुछ नाई बा। तो का भाई, कौन बराबरी हो उनके बिटिया, उनके ओथुआ के, कोनो बात होत है? जो बच्ची मान सम्मान इज्जत से ससुरारी में रहो, और हम जा बाटी। हम तोहार कोनो बात नहीं सुन पाई, और जो महतारी के बताई दी ना, तो वह दुख के मारे इतनी परेशान हो जइहें कि तू समझ नहीं पावत, तो डुबो जाइबा। ये मेर अगर तू करबू, बिहान करे सथवा हमहू करब, ऐसे से सब करे, तो ये मेर तो केहू घर परिवार चल पाई? संतोष करे के चाही, देवरा जेठा सास सबका संतोष करे के चाही, यह धर्म होत है। नाई होत बहिनी की लड़ी लियो, झगड़ लियो, सास हुआ, सास को समझो, ननंद हुआ, ननंद के समझो, देवरा जेठा के समझो, ओकरे बाद में चलो, ऐसे तू करबू तो बिहान तोहार भौजैया करी तो बेकार लागी तू। ठीक बा बाबू, हमसे गलती होई गई, का करी, हम थोड़ा तबीयत खराब रहा, हमरो गुस्सा लाग रहा कि अपन छोटकी पतोह कुछ नहीं कहती, हम स्कूल कहती नाते अब हम बहाना होती हैं। नहीं बच्ची, ऐसा नाई कही जात, अगर तू ऐसे करबू बिहान तोहार भौजाई ऐसे करी तो पता चली घर परिवार ऐसे पूरा खराब हो जाई। अपने बूढ़ा से बुलाओ, माफी मांग लियो और हम जात हई अपने घरे और घर परिवार में खुशी खुशी रहे के चाही बच्ची। ठीक बा बाबू, हमसे गलती होई है। ये अम्मा, हियाँ आओ। काहे बहिनी, कौन काम बा दादा? और कुछ सुनाओ की बात हो सुनाई लियो। अम्मा, हमसे गलती होई गई, अम्मा माफ कर दो, आज कबो नहीं करो, हम कान पकड़ के अम्मा माफी मांग बाटी। जौन अम्मा सजा देव खो तौन दे दो अम्मा, हम कबो ये सब नहीं कहब अम्मा, हमसे गलती होई गई अम्मा, हम अब कबो ऐसा नहीं कहब अम्मा, हम ना जानत रहन, हम थोड़ा सा भटक गए रहन अम्मा। लेकिन बाबू हमारे इतना समझाए न अम्मा कि अब सुबह भूला अगर शाम को वापस आ जाए तो अम्मा माफ कर दो। अरे कौनो बात नहीं, तू हमार लड़किया के समान में ऐसा नाई बा, बिटिया पतोह में अंतर नाई करे। लेकिन अब बताओ, केउ एक मनई ना करे, तू ना करो, सब ना करो, तो घर में कला करके अच्छा नाई नीक लागत। और कौनो बात नहीं कर, सुबह शाम के अपने घरे आई गए तो हमें उसे कौनो फर्क। ई नाते तो हम जानत रहन तोहार बाप समझदार हैं, समझइए यही नाते, लेकिन वहू तो उल्टा मतलब निकल लिहू। हम कहे समझाए देहे, उनके समझाए तोहार दूसर असर परी। हम उहे चीजिया कहा सास समझ के हमें समझबू। एले कौनो नहीं, जौन होई गे, होई गे। परिवार में इतना ऊंच खाल लाग रहत है, हम कौनो एकर एतराज नहीं बा, कुछ नहीं। ठीक बा बहन जी, अब हम चलत बाटी, सब मिलजुल के रहत जाओ, हम बहुत अच्छा लाग। हमार बिटिया तनिका भटक गए रही, लेकिन अब चलो ठीक होई गए। ठीक बा बहन जी, अब हम जात बाटी, नमस्ते। तू हमार पतोह हो, बड़ी बड़कवा हो, जनबे करत हो, तोहसे अलावा हमार के बताओ? अब वही छोट ही, वही नहीं बेली है, यहाँ आई, उन्हें उतना हक से हम कही नाई पे। और तू सोचत हो कि हम तहान, मतलब, तुम्हें बिया से कम जानी था, जैसे हम अपने बिया मानित मोहाई था, वैसे तू मोहाई था बहनी। तुम्हार बड़ी बड़कवा पतोह, वह सबसे पहले आज 9-10 साल से तोहरे साथे है, तो तब तू हमें नाई समझ पाई। नाई अम्मा, अब ऐसन कब्बो नाई होई। भैया बाबू, कुछ ना समझी, परिवार में ऊंच खाल होई जात है। बहन जी, घर परिवार में अगर कुछ भी है तो ओका आपस में सुलझाई लो, उ ज्यादा सही है। आप लोग अपन प्यार दुलार ऐसे बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद, हमरे वीडियो के ज्यादा से ज्यादा सपोर्ट किहो। अब नमस्कार भैया बाबू, टाटा बाय बाय।